बलम, दब नरमी कलाई। निरमोहिया बलम, निरमोहिया सजन, दब नरमी कलाई, निरमोहिया बलम, तो दब नरमी। भोला काका हो। भैया रे। अरे लाओ, यही घटो पे आज लाओ, नाय लगाए दी। आज नदी बरिहान ही भैया। अरे हाँ, गंगा जी बहत ही। चुप साले, हमेशा तू उल्टे बोलत हो। पकड़। बाहत ही, बहत नाई ही, बाहत ही बतावत है। रह जइहो निहैते बैधा, बैधा केर बैधा। हम तू ना सुधरबो, तू ना सुधरिहो। हम्मे वही वरिया राख्यो जैसी पतोरवा लगावत है। तो यहाँ रह। हाँ, यहाँ रहबे। बस, अब बिच्चे में है ना जाबे, नहीं बूड़ जाबे। बस। बूड़ जाबो। तो आहो काका। मरी जाए, बहुत डरात है। भोला काका हो। आए? अब यही घाटे पे है, बगैर खाए चला आवा गा है। अब काकी खाना वाना ले होती तो बढ़िया रहा। धर्मदास कहूँ हेरे हेरे, पेटू दास मिले बहुतेरे। और नहीं बिटिवा यार। काम यक्को पैसा के नाई किहिन ही, खाए के यहाँ हेरत है पसेरी भर। घरा खाए नहीं रहा। हम तो कहना दिद्दा सोनिए चली होती लेके रोटी वोटी तो ठीक रहा। तब अब्बे बनाए ले, तब लेके आई। अब यही दुनिया खाए को पानी है। हम खाए पिए मा डटे रहित है, काम करे मा हटे रहित है। हाँ तब। लाओ, लाओ, लाओ। खाए में डटा रहो, काम में पीछे रहो। काका लाओ कुछ गाओ तो ले। आज अब्बे। हर तो भगवान बीच भंवर में नैया डगमगाइल बा। अरे भगवान बीच भंवर में नैया डगमगाइल बा। जियरा मोरी डराई गावना। भगवान बीच भंवर में नैया डगमगाइल बा। जियरा मोर डराइल बाना। भगवान बीच भवन में नैया डगमगाइल बा, जियरा मोर डराइल बाना। तो जियरा मोर डराई गयना, जियरा मोर डराई गयना। भगवान बीच भंवर में नैया डगमगाइल बा, जियरा मोर डराई गयना। भगवान बीच भंवर में। एक तो टूटी फूटी नैया, दूजे पवन चले पुरवैया। एक तो टूटी फूटी नैया। एक तो टूटी फूटी नैया, दूजे पवन चले पुरवैया। एक तो लहरी मारे, एक तो लहरी मारे नदिया, जिया डराइल बा, जियरा घबराई गावना। भगवान बीच भंवर में। आहो काका। आए। काका हो। का होए? ससुरो, आज तू भूखन मार डरबो। गारी दिया है तो मारब भड़ाक दे, बस सघाई दे हो। हम तो कहने लगे, हे भौरी लगाए खाए लीन जाए तो। भौरे लगाए खाए ले, अटवा पिसना धरे, हाँ। तू दिद्दा सोनिया के बड़ा दुलार करत हो, उनका ना तू खाना बनावे हाली दे है, कहे, "बिटिया ते खनवा ना बनावे, हम ही बनाए ली।" करे ससुर, हमरे यक्के बिटिया है, हाँ। तो दुलारी नाई है, ई बताओ। तो किहा रहो दुलार, तू ही जान पई हो। का जान पई है रे? हाँ? का जान पाई? हमार नाई ख्याल करत हो। ये सोटा धरे हन, बताया दीत है। दिद्दा सोनिया कहे, "आवे दो तो हम बताई।" आवत होई, लिहे खाया, कब्बे आई। काका हो, भोला काका। आय। कलिहा दिद्दा सोनिया दिहिन हा तुम्हें। का रे? अरे दुतका बनाइन हा, दुतका। अरे दुतका नाई कहा जात है सरपुत। हाँ। अरे ओका का नाम, हम नौवे बिसरा हन। जौन दलिया भर देत है, सच्ची दुरा रहत है। हाँ। ओखो, वहका नाई जानत हो? अरे वो दुतका ना हो सरपुत। दिद्दा सोनिया। मने खइकवा नाई खाए वाए खाए। दिद्दा सोनिया। बप्पा बताओ। अरे दादा, ई तो जवान होते जात ही धीरे धीरे। अरे यार, तो अरे। तोहरे कुलच्छनी के रे सरपुत, उ जवान हो चाहे लड़का हो, तुहसे का, तुहसे कौन मतलब है रे? हम सोचे ना काका, पीठ काट डारब तोहार, उल्टा पुल्टा हमरे मना में रहा कि ना हो तो दिद्दा सोनिया के हमरे लगा बियाह कर दो। सरपुत, तोहे इतना मारब कि का बताई। वाह रे तबला हो तू हमार, हमार तू नाई देख सकत हो। अरे तोहार, अरे। अतना मारब तोहे कि का बताई। का लाए भाई दिद्दा? वह है दाल भात तीनियो। तीनियो? तब? तो दुइ ठौरे हम खा ली, जौन निकल है तो दिद्दा तू खा लो तीनों। तीनों के रे, दोनों वाले के रे बिचवा वाला। वो का बोले रे? कि तो काका खाई ले का। तोका बहुत मारा मरी जइहा, जैसे पता वाला हो। यही कादी है ये। मगर बैठो। ई के जानी कहाँ सुखा चला जाता। तो यहाँ का बांध दे। दिद्दा। आय? ई पता नहीं काहे सुखा जात है। ई? हाँ। एकरे ढंग से राशन पानी नाहीं पहुँचत है, यही से जान सुखा। नाहीं हो दिद्दा। आय? तहार जब पहिलवा देखत रहे ना, हाँ। तब पितर पक्खो में हमरे चुतरी परि गा रहा। नहीं, ई बात नहीं है। भैया रे, हाँ? पिठिया तोहार काट डारब हम। का देखत रहीस रे? का देखत रहे? जब छोटे रही तब। अब जब जवान हो गए तब से हमें दर्शन नहीं मिलत। दर्शन नहीं बाहर। अब हम बोलबे ना करब, नाय बोलत जात। बैठ। बैठो, खाई लियो। या का सारे खाए पाए दिहो ना, ला तो हम खाई। खाई लियो। काका रे। ला तो, ले पहले खा पेली, ले हम जाई। काका तो ना पेल पाओ तो ला हम ही पेल दी। कहाँ से पकड़ा? खाए, खाए, कैसे पियले कही थे? एका तू ही समझाए पाई हो। इनके पीठ काट डारब। चलो बैठो खाओ। ले खाओ। तबला घस पेट लिहा ये हरदम। बैठो। लाओ। कुड़ऊ के जाने कहाँ तू बैठा रहे। लाओ बहिनी, लाओ तो। बैठो। दिद्दा रे, कपड़वा सोझाए लिहे। कहवा रे? ओहो, हमार दिद्दा सोनिया रे। काका रे। आय। दिद्दा कह दो कपड़ा सोझाए ले, इनके धरती मुँह बाया है। ए। कल जुगा खाइया पका दिए। चलिए, खा ले। उ लाइव है? हाँ। अरे बाप रे, उ लहसुना वाला जो तड़का। हाँ, हाँ, है सब है। अच्छा, तो काका के दे दो, हका चुलबुलावे। तही खाई ले का, हमरे दांत ना है मुँह में। या देखो, अचरबो ले आए भाई। हैं? अचरबा। अरे खाई ले तो हम खाब, हम ना खाब। ना, तही खाई ले, ले। आई। उठो काका, उठो। अरे चंदू। काका रे, और? या कोई आवा है? चंदू? हाँ मालिक। पहचाना हमें? अरे हाँ मालिक, तनिक तनिक तो चीन्हिन पायन है। नदी पर नाय हमेशा लगाते हो? हाँ, हाँ। रोटी पानी खाया? खात रहन मालिक। पनिया खान है, रोटिया कहाँ भी पियन है। चलो नाय पर बैठाओ। एक मुक्का मारब, हगि मरिहो जुरते। नहीं तो बैठाओ। चल, बैठाओ। हेलो। बैठाओ। बैठो, बैठो। अब बचा कुचा बाद में खा लीन जाई, चल। बैठो। तुका पतोरवा करिया राखब। गंगा जी सुनो। का उठाए ले जायो। चुप साले, बहुत मारूंगा। चंदू, हाँ। सुनो, हम तुमसे जो कहना चाहता हूँ, तो साची कहो मदन सिंह की कहानी, अरे साची कहो मदन सिंह की कहानी, और जाना है नदिया उस पार चंदू, ए चंदू, जाना है नदिया उस पार चंदू। साची कहूँ मदन सिंह की कहानी, साची कहूँ मदन सिंह की कहानी, और जाना है नदिया उस पार चंदू, ए चंदू, जाना है नदिया उस पार चंदू। तो ममता की मूरत चंद्रमा की पूजा, ममता की मूरत चंद्रमा की पूजा, ते घर आवन अंगनवा में दूजा। हालत संभल गई, हालत बिगड़ गई, जाना है नदिया उस पार चंदू, हे चंदू, जाना है नदिया उस पार चंदू। अरे रोके रहो, रोके, अलग न ताक्यो। साची कहूँ मदन सिंह की कहानी, और जाना है नदिया उस पार चंदू, ए चंदू। हेलो, हेलो, चंदू, लेकिन ये कौन है? अरे मालिक की बिटिवा हो हमार। सोनिया दिद्दा हो हमार, सोनिया दिद्दा। अरे तुम्हारी लड़की है? अरे हाँ। जो पहले इसका नाम क्या है? इसका नाम सोनिया है मालिक। सोनिया। लेकिन मालिक, नहीं, ये सब आप क्यों पूछते हो? चंदू, आज नदी उस पार हम नहीं जाऊंगा। क्यों मालिक? कुछ शायद जरूरी काम हमारे घर पे है। अब यही समय इसी घाट से हम जाते हैं। मारे बोहनी तो बाद में बोहनी क्यों खराब हो? बोहनी तो हमार खराब कइ दिहो। बोहनी हम खराब नहीं करेंगे, पैसा दे देंगे। तो लाओ पैसा दियो, जाओ चाहे ना जाओ। देखो चंदू। अरे हाँ भाई, उतरो चाहे ना उतरो, पैसवा दियो। हाँ, बोहनी खराब नहीं होगा। अरे तब मने सवेरे पहर रहा है, बोहनी खराब कइ दियो। बोहनी ना बट्टा, ओ पहुँच गयो सवेरे लड़चट्टा। चुप साले, बहुत मारूंगा। यही मेर ना कहो, मालिक होए। साले, ये इसका कुछ नहीं है कि अरे मालिक, एकरे कम दिमाग है, एक चूड़ी चला है एक। ये तुम्हारा लड़का है? हाँ। मालिक, ये मोटा अकिल के है थोड़ा। मोटा अकिल है? हाँ, एकरे एक चूड़ी चली गवा है कलिहा परो। ठीक है चंदू, अब हम जाता हूँ। जब कल आऊंगा तब नदी उस पार जाऊंगा, ठीक है? ठीक है मालिक, जाओ। आय रे ककवा। अरे मालिक, मुख्तियार से मेर बात बोलिहो तो तब बहुत गड़बड़ होइ गई। हमें तो कुछ दाल में काला लागत है। का? नदिया नाइवा बैठा रहा है। हाँ, हाँ। और दिद्दा सोनिया के यहाँ ताके। भक चूतिया के रे। तू नहीं देखे रहा। हम कहाँ देखा रहा रे? हम यहाँ ध्यान करत रहन कि का करत है। अच्छा, तो बड़ा होशियार हस। तो कहा ही भरक बैठा है। वो यही से घटवे से लौट गया है। अच्छा बापा। हाँ। बापा। आय? अब हम जाए थे लकड़ी बीने जाए के, घर में लकड़ी नाई है। अब कहे लकड़िया जौन हमार वाला रहा। वो जर के खतम होइ गया। तो बहिनी लकड़ी बीने तू जाबो आय? तब जाओ और का, तो मने होशियारी से जायो बिटिया, समय जमाना सब बड़ा खराब है। वो सही है, लेकिन घर में लकड़ी ना रहे तो कसके बनाए खवाए वाले? दद्दा जाओ, लेकिन ऐसा तनी देख दाख के जाओ। ठीक है। अरे हाँ, काका हो। अरे हाँ। जाए जो खेली कूदी ना बिटिया तो। अच्छा, अब नाय बांधो, चली हम लोग। हम लोग लाओ, बटोर लीन जाए, नाय चल दीन जाए। हाँ, चलो चली घरे। अब नाय बांध दो, अब ना कोई यहर आई, ना कोई वहर जाई। ये वही पार ते वही पार, ये पार ते यही पार। यही पार ते यही पार। चल काका, चल। चलो। अरे मटि खनवा निकले, अरे मटि खनवा निकले, तो जसोदा तोरी ललनवा मटि खनवा निकले। अरे जसोदा तोरी मटि खनवा निकले, मटि खनवा निकले, मटि खनवा निकले, मटि खनवा निकले। अरे माँ जसोदा, माँ जसोदा, माँ जसोदा तोरी ललनवा मटि खनवा निकले, माँ जसोदा तोरी। तो बड़े जोर से भगे कंधैया, अरे जैसे उड़े पवनवा। तो बड़े जोर से भगे कंधैया, अरे जैसे उड़े पवनवा। तो मात जसोदा मन में सोचे, अरे मात जसोदा मन में सोचे, अरे थर थर कांपे बदनवा, माँ जसोदा तोरी ललनवा मटि। Hello master, hello. तो हाँ मेरा दोस्त, नदी के उस पार सीन देखने गया था और अभी तक वापस नहीं आया है। मैं बैठकर उसका इंतजार करता हूँ। तो ठाकुर साहब तेरे चरण पे, अरे भोला। तो भोला ठाकुर तेरे चरण पे, और भोला झुकाए शीश, और मुझे यही आशीष दे कि सुखी रखे जगदीश। तो भोला सिंह दिल में मेरे और उठाए कि तूफान। तो भोला सिंह दिल में मेरे और उठाए के तूफान। और इस नगरी में तो बताओ और दोस्त किसकी सुधा है? क्या बात है मालिक? मेरा कहने का मतलब तूने नहीं समझा। समझा नहीं मालिक। इस नगरी में तो बता कि किसकी सुता है जवान। मैं जानकारी करना चाहता हूँ। ठीक है मेरे मालिक, वही तो खबर लेकर आया हूँ आपके पास। ठीक है, बताओ। सुनो मालिक, तो चंदू माझी की ठाकुर और एक सयानी सुता चंदू माझी की। चंदू माझी की। ठीक है, बहुत अच्छे। और सयानी सुता, वो तो मनमोहनी जलते हुए है, बहुत चालाक होशियार और है वो बहुत क्रोध में तो भरी एक तूफान है। तो तब तो उसको फंसा करके लाओ यहाँ रे, तब तो उसको फंसा। और लाओ इसे, दिल का अरमान अपने मिटाऊंगा मैं। अरे आग जो जल रही है जिगर दरमियाँ। आग जो जल रही है जिगर दरमियाँ, छोड़ कर पानी उसको बुझाऊंगा मैं आग। तो दिल में धीरज धरो, काम बन जाएगा। दिल में धीरज धरो। और काम बन जाएगा। सोनिया को फुसलाना न आसान है, और बहुत चालाक होशियार हर है वो बहुत। बहुत चालाक होशियार और है वो बहुत, क्रोध में तो बड़ी एक तूफान है। तो हो के ठाकुर तू और बात माने नहीं रे हो कर ठाकुर। और माने नहीं, एक लड़की को लाने से इनकार हो। आज तक बात मेरा ओ न काटा कभी, आज हमको इनकार क्यों कर रहे? मैं इनकार नहीं कर रहा हूँ मालिक। फिर क्या हुआ? कुछ हर्जा और कुछ खर्चा तो लगेगा। कितने दिन का टाइम लगेगा और कितना पैसा लगेगा? कम से कम 50,000 रुपया लगेगा और कम से कम एक हफ्ता का टाइम लगेगा। कोई बात नहीं, मिलेगा। और जाओ, तुम्हें एक हफ्ता का टाइम देता हूँ और 50,000 रुपये नगद कैश देता हूँ। ठीक है मालिक। और जाओ, लेकिन सोनिया को मेरे बाहों में लेकर आना। ऐसा ही होगा मालिक। जब तक आपका दोस्त भोला सिंह जिंदा है, तब तक आपके ऊपर कोई आंच नहीं आएगी। और ठीक है। इस हरामजादी को मैं आपकी बाहों में अगर नहीं ला लिया, तो समझ लो कि भोला सिंह कुछ नहीं किया। ठीक है, कोई बात नहीं, मेरी आपसे ही यही उम्मीद थी। ठीक है मालिक, मैं चलता हूँ। ठीक है, जाओ। जय गोपाल। जय गोपाल, जय गोपाल। लेकिन अब मैं चलता हूँ, अपने हवेली में बैठूंगा और भोला सोनिया को लाने गया है। अब मैं चलता हूँ।